गोरिया तू कार लइला। कार लइला हो तू कार लइला, राजा बेची के गड़िया तू कार लइला, राजा बेची के गड़िया तू कार लइला। और चाहे आपन बहिनिया गिरहू धई डारा, चाहे आपन बहिनिया गिरहू धई डारा, चाहे अपने भौजिया पे लोन लइला, राजा बेची के गड़िया तू कार लइला, राजा बेची के गड़िया तू कार लइला। अरे लाग बा सवनवा, तू सावन के बहार लइला, राजा बेची के गड़िया तू कार लइला, राजा बेची के गड़िया तू कार लइला। रहि जा, तोहरे ऐसी तैसी रहि जा। या ना कई बाप ससुर वही लोकल वाला गाड़ी दई देहे यहाँ, आओ बैठ के हियाँ ये कानून दिया सभा करत यहाँ, हमका टिपुआ से गलत यहाँ, गाड़ी बेच के कार लाई लिया, कार। रहि जा, अब्बे गाड़ी हम ससुर के गाड़ी अब्बे तूरी तारी के चुरकुनाई कई दिए थी। हाँ, नाही तौ। अरे मोरी माई रे माई, बहिनी दीदी, अब हम काव करी देखत यहाँ। हम तो जानी कि गवा है, खेतवा का बूढ़ा गए हैं, बलाए के गई। हम तो जानी गवा है, खेतवा में निरुआवत है, निया डाँड़ छुअलत है। अब देखत यहाँ बहिनी दीदी, हमका लागत बा बहिनी दीदी, ये कहूँ पी उई के आवत है। अब देखत यहाँ बहिनी दीदी, ए, हम तो वैसे खाना बनावत रहन, अब वैसे हमरे मन पे आए, गौनई ध्यान होई गे, आ गौनई उहे गावत रहन बहिनी, गाय गाय बनावत रहन, अब का जानी कहाँ से आए के फाटी परे पी उई के। हाँ, तो ये अब काव करी, अब गड़िया तूरी गई है, अब काव करी। हाँ, तो चला फिर से हम का मनाए हैं, अगर पी के आए हुई हैं आज, तो फिर ठीक परे ना, हाँ, नहीं तो। हाँ, आज हम गाड़ी हथौड़ई हथौड़ई मारी मारी तूरी तार के चुरकुनाई कई दिए भाई। हाँ, नहीं तो ससुर नहीं के गाड़ी दे यहाँ, ये हमका लोकल वाला गाड़ी दे यहाँ। रोज ससुरी बिगड़ी रहत है, रोज बिगड़ी रहत है। जितने का गाड़ी दे हुई है, वैसे डबल तो हम बनवाई दे देहने कहे। राम देवैया कहत है, तोहरे सबके विश्वास ना परे, जब से हमारा शादी भई ब्या, जितने का ये गाड़ी दे यहाँ ससुर नहीं के, वसे दुगिना तो हमार बनवाई न बनवाई ये कई लाग गए। रोज ही बिगड़ी रहत है, रोज ही बिगड़ी रहत है। हैं सारे नहीं के भले टूटी जाए, आज हम बिना ई गाड़ी तूरी रहे छोड़ब ना। आ देखे भैया, आ ये लोकल वाली गाड़ी पकड़ाई दे यहाँ ससुर नहीं के। आ तब के या ना कहीं बिटिया बैठ के हियाँ रचना रचत बिया, गाड़ी बेच के कार लाई दिया, गाड़ी बेच के कार लाई दिया। रहि जा नानी, तुहका हम कारे बैठाई के घुमाई थी। अरे मोरी माई रे माई, हाँ बता सादिया का भगवानवा। हे मालिक, हे मालिक, काहे का गड़िया तूरी तारी दिया ता हथौड़ा वाला के फोरी जावत हा गड़िया। हाय, ए तरह का महंगा हमारा पापा गाड़ी खरीद के दे रहे, आ तू हथौड़े हथौड़े मार के तूरी दिया ता गाड़ी। हम कहत है ना मोटकऊ, बोलियो ना, चुप्पई मारे रहियो, नहीं तो यही हथौड़ा वाला मारब तोहार मुँह ही टूट जाए। हाँ, नहीं तो बहुत नीक गाड़ी तोहार बापा दई दे यहाँ, यही लोकल वाला गाड़ी दई दे यहाँ। आओ, कह दिया हमारा पापा बहुत महंगी वाली गाड़ी दे यहाँ। अरे माई, माई रे माई, देखत यहाँ बहिनी दीदी, हमका जनात बा कि दारू वारू पिए थे हमारी जान। कानी कैसे अगुआ फगुआ रहा देखी थी ये दरुआ दरुआ घर हमारी ताई हेरी दी थी। देखत यहाँ बहिनी दारू पे आए, मुँह हुआ फूट बा, देखत यहाँ मुँह चटाई गवा गिरात परत आए आए। तू दारू पिया था का हमारी जान? दारू पी के आया है? हमें लागत बा तू दारू पी के आया है। हे बहिनी दीदी, हमारे तो बहुत ही जोर डरी लागत बा, दारू का हम बहुत डराई थी। अरे बहिनी दीदी, अब का करिए, अकेला है, हमार पूरा खेते चली गए हैं। अब बहिनी नसाना है ये यहाँ। ऐसा ना हुए, ये तो ये लाई मारी रही है, तो हमार कपड़ा वही फूट जाए। अरे मरी माई, काहे का दारू पी ले आया? क्या काहे से तुम्हारा दारू पिए का? क्या करे काहे से पिया है दारू? मोटकऊ नहीं के, चली आए पूछे के कहीं से दारू पिए का। या कहा था उड़ा मारा बना, तब मुँह भर रस तहार पीछा का है जाए, हाँ नहीं तो हमसे पूछती है के कहीं से दारू पिए का। गाड़ी त तूरी तार के चुरकुनाई कई देहन, फोरी फारी डायन। रहि जा, तुम्हें बताई थी काहे का दारू पी थी, के बताई सी हमें दारू पिए का। रुकी रहा, बतावत हई। मोटकऊ नहीं के। यादव जी के बेटा हूँ, 70 वाला पीता हूँ। यादव जी के बेटा हूँ, 70 वाला पीता हूँ। यादव जी के बेटा हूँ, 70 वाला पीता हूँ। यादव जी के बेटा हूँ, 70 वाला पीता हूँ। अच्छा, तो ई मतलब बा, तू पियक्कड़ है, पियक्कड़ पियक्कड़ हया तू, हमें पता चल गया तू पियक्कड़ हया। बड़े बाप के बेटी हूँ, लट्ठे लट्ठ देती हूँ, बड़े बाप के बेटी हूँ, लट्ठे लट्ठ देती हूँ। बड़े बाप के बेटी हूँ, हम लट्ठे लट्ठ देती हूँ, बड़े बाप के बेटी हूँ, हम लट्ठे लट्ठ देती हूँ। बड़े बाप के बेटी हूँ, हम लट्ठे लट्ठ देती हूँ, बड़े बाप के बेटी हूँ, हम लट्ठे लट्ठ देती हूँ। अरे हमारी माई रे माई, अरे माई रे माई, अरे ई तो मटकी मारिस हमारा कपरवा फुअरी डारिस, अरे दैया रे दैया, मुड़वा फूटी गवा। अरे मटकी मारी डारिस हमारा मुड़वा फुअरी डारिस मटकी। अरे हमारा नसवा उतरी गई, मुड़वा फूटी गवा, नसवा उतरी गई मटकी, नसवा उतरी गई रे। अब का करी, मटकी हमारा मुड़वा फुअरी देहे। अरे माई, माई रे माई, अरे दरुइया का नसवा सवा हेराई गए। अरे माई रे माई, नसवा हेराई गए। अरे राम, दरुइया का नसवा का जनी कहाँ का भागी गए। अरे माई रे माई, मुड़वा फूटी गवा। अरे राम हो, अरे दादा रे दादा, खुनवा ही खुनवा बही जात बा। अरे मटकी मारी दीस, हमारा कपरवा फूटी गवा। खींची मारब लठिया, अरे खींची मारब लठिया, अउ फोरबई कपरवा, छोड़ाई दियब दारू यक्कई सिकंड मा, छोड़ाई दियब दारू यक्कई सिकंड मा। अरे मटकी अब ना मारू, मटकी अब ना मारू, कान पकड़त है, उठत बैठत है। अब हम दारू न पीबै, 1 मिनट मा दारू छोड़ी दियबै, 1 सेकंड मा दारू छोड़ दियब। अरे मटकी अब हम दारू कब्बो न पीबै। अरे वो हमारा दोस्तवा ससुरवा पियाई दिहिस बरुअरी, हम दारू नहीं पीती मटकी। अरे अब हम दारू न पीबै मटकी, हमका अब ना मारू। अरे खींच के मारबै लाठी हो, खींच के मारबै लाठी, खींच के मारबै लाठी, अउ फोरबै कपरवा, छोड़ाई दियब दारू यक्कई सिकंड मा, छोड़ाई दियब दारू यक्कई सिकंड मा। अरे नाही मटकी, कहत है, अब हम कभो ना दारू पीबे, कभो ना दारू पीबे। देखत है कनवा पकड़े है ना, बैठा है ना, उठत बैठत है ना, कनवा पकड़ के मटकी। अब हम कभो ना दारू पीबे, कभो। अरे मटकी, अब नाव ना ले, अरे मटकी, नाव ना ले, नहीं तो हमारा बाबू सुनिहैं तो बहुत ही मारिहैं, मनहू हमका बहुत ही बिगाड़िहैं, माई हो हमारा बहुत बिगड़े। अरे मटकी चुपाई मारे रहो, दरुइया का नसवा भाग गए हमारे। अब हम कभो दारू पी ना सकी। हाँ तो देखियो बहिनी दीदी, हाँ तो मनई के आदत सुधारे के ताई मनई के दम चाही दम। देखियो, खींच के लाठी मारेन कपार फाट गवा, और झट से चिरौरी करे लागे कि अब दारू न पीबे, अब कब्बो न पीबे, अब कब्बो न पीबे। देखियो बहिनी दीदी, सिकंड भरे में दारू छोड़ाई देहन। देखियो बहिनी दीदी, देखियो, हम मिनट काम सिकंडों कई के खतम कई दिया। हाँ, देखियो, राहे लाग गए, राहे लाग गए। देखियो, हमरे मालिक के, देखत या के कान पकड़ के टपा टपा उठत बैठत है। अब दारू न पीबे, अब दारू न पीबे। हाँ, तो दारू वारू बहुत खराब चीज या बहिनी दीदी। हाँ, तो जे दारू वारू पिए लागत है ना, जान लिया वकई का, जेकई शादी बियाह वकरे साथे होइ जात, वकई किस्मत बेकारी होइ जात, वकई किस्मत एकदम बेकार होइ जात बहिनी दीदी। हाँ, तो जानी बहिनी दीदी, वही हमरे माई के एक जने है, वही हमरे माई के घरे के बगल। आ एतना दारू उछिंदी गाड़ा पियत है, एतना दारू पियत है, अपने मेहररुआ उठाए उठाए पटकत है बहिनी, राम देखात है, उठाए उठाए पटकत है, कहियो हथवा तूरे तो कहियो गोड़वा तूरे, ये रोज लगाए रहत है। हाँ तो बहिनी दीदी, दरुहा मनई के साथे शादी ना हुए, चाहे 4 साल, 10 साल के बाद शादी हुए, और दुई जून के संती बहिनी दीदी, एक्कै जून खाए के मिले, लेकिन दरुहा मनई के साथे शादी बियाह केहू का ना हुए बहिनी दीदी, केहू का ना हुए जे वीडियो देखती हुआ। अरे मटकी, हमरे मुड़वा मा कई खुनवा उनवा धोई धाई के हमरे किंची दवाई उवाई लगाई के बान्हि दियती मुड़वा। देखती है कुली खुनवा बही जात बाटै, देखती है बही जात बा एकदम। हमरे झांवरी आवे लागी मटकी। अरे बही जाई दिया, बही जाई दिया वका मालिक। अरे उ दारू वाला खून आए बहत बा, उ खराब खून आए, वका बही जाई दिया, सब खून बही जाई दिया। अब से जवन ताजा खून रहे, उ बिना दारू वाला खून रहे। हाँ, तो वसे तोहार दिमाग ज्यादा तेज चले, ई खून बही जाई दिया, सारा खून बही जाई दिया। अब्बे पट्टी तोहरे, तोहरा पट्टी वट्टी अब्बे हम कई दिया, बधुए धाई के बहाई दिया सारे का खून खराब। हाँ, नहीं तो दुनिया भरे का रोग बियाद बना करे, वहीं बहाई दिया कुली। अरे मटकी, जब कुली खुनवा हमरे मुड़वा का गिरी जाए, तब हम मरी जाब, अरे मटकी मरी जाब। अरे मरी ना, तुम तो कहबा सरी जाबा। अरे खराब का खुनवा बही जाए दिया, अब्बे हम तोहार बढ़िया पोंछी पाँछी के धोए धाए के बढ़िया पट्टी कई दिया भाई कि हुआ। नहीं तो बही जाए दिया। ई सब खराब खून है, बहत बा जाने मालिक। हाँ, तो ई दारू वाला खून है, का बही जाए दिया, बही दिया सारा खून बही जाए, सब खून बही दिया। अरे मोरी माई रे माई, मुड़वा का खुनवा सब बही जात बाय। अरे हमार बाबुआ ना आए है कि लइके चलाई कहूँ पट्टी बन्हाई दिया, सब खुनवा बही जात बाय। अरे माई रे माई, मुड़वा हमार ऐसे पताई लाग, कुल खुनवा बही गवा। अरे हमार दोस्तवा सारा ही हमका बिगाड़े पर लाग रहे, बरुअरी हमका दवैया दरुइया पियाई देहे रहे, नसाई गवा रहे। अरे राम, हमार कपरवा फूटी गवा। अरे मरी माई रे माई, मुड़वा ऐसे सन्ना सन्ना हुवत बाय। खींची मारम लाठी अउ फोरम कपड़वा, छोड़ाई दिहम दारू, यक्कई सिकंड मा छोड़ाई दिहम दारू, यक्कई सिकंड मा। हाँ त बहिनी दीदी, जाई लाई पट्टी वट्टी बांधी दिया, अब दारू का नशा उतरि गा, दारू का नशा उतरि गा। अगर बहिनी दीदी राम देखात है ना, मनई होइहैं त दारू क वारी मुँह उठाए के ताकिहैं ना, दारू का शीशी ना ताकिहैं, पिए के कहाए। हाँ बहिनी। धोई धाई दे है ना, धोई धाई के दवाई लगाई दे है। आओ, मिटत बाय, मिटत बाय, मिट जाए 2 दिन मा, 2 दिन लागे, ज्यादा ना लागे। अरे तगड़ी दवाई लगाए हैं ना, एकदम सुखाई गवा एक्कै दिन मा। दारू पिए में तो खूब मजा आई होए, एकदम मजा आई जात होए जे दारू पियत होए एकदम। दारू पिए के बाद एकदम राजा देखाई परात है, जे दारू पिए रहत अपना का एकदम बड़का राजा गिनावत है दारू मनई। अरे नाही मटकी, हम कहियो दारू फारू नाई पीती पगलाओ। अरे ई तो हमारा दोस्त हवे, बरुअरी पियाई दे रहे, लेकिन ये बकाना पकड़ के उठत बैठत है ना, हम कब्बो मुँहे मा दारू डारब ना, के मुँहे मा डारे कहे मटकी, हमरा में देखात है, दरुइया का ठेकिया न ताकब हम कि वहीं बिकात है दारू। हम दारू एकदम जबान पे ये बधाई ना सकी, चाहे हमारे जीव रहे, चाहे हमारे जीव सारे के चला जाए। अरे मटकी काव बताई हम, अरे तौ दारू फारू हम नाहीं पियत रहन है। हाँ, नाहीं तौ ये हमारा दोस्त भाई जवान है ससुरे, अपना त पियत है एकदम बर्बाद आया है, एकदम बर्बाद आया है ससुरे। दारू पी लेइहैं, कहियो अपने माई का गोड़ तूर देइहैं, त कहियो अपने मेहरारू का कपार फोड़ी देइहैं, कहियो बहिन के हाथ तूरी देइहैं ससुरे। दारू पी पी ये नौटंकी रोज लगाए रहत है, एकदम बौराई गा है, एकदम पगलाई गवाया है, एकदम बेकार बर्बाद गवा है, जान ले मटकी। अउ ससुरे हमहू का बरुअरी पियाई रहिन, अउ पी के आयन, अउ वही नशा में हमरे मारी गुस्सा, मारी गुस्सा, देखे मटकी हथौड़ा उठायन, गड़िया ससुर का बा तूरी दिहन, वहौ नकसान भवा। लेकिन मटकी अच्छा भवा कि तुअरे गुस्सा लाग गई, गुस्सा के मारा तहूँ मारी सो हमारा कपारा फूटी गवा, अउ हमारा दारू झट्टै उतरि गई। देखे, देखे मटकी, झट्टै हमारा दरुइया उतरि गई। हाँ, तौ मनई गड़बड़ात रहे केहू, तौ ओका सुधारे वाला केहू मिल जात है, त मनई सुधरि जात है। हाँ, तौ अब हम सुधरि गए ना, मटकी सुधरि गए ना, पियत नाय रहन हम, लेकिन हमार दोस्तवा ससुरवा बरुअरी हमका पियाई दिहिन, पियाई दिहिन, और पियावत पियावत हमहू का परकाई लइ जात रहे ससुरे, हमारा आदत खराब होइ जात रहा। हाँ, तो ठीक है बा मटकी, लेकिन केहू से कहूँ कहियो ना, नहीं तो बहुत बेइज्जती होई हमार। कहूँ बताइयो ना केहू से। और राम दे कहत है ना मटकी, अब हम कान पकड़ के उठा बैठा है, हम कब्भा दारू न पीबे, हम कब्भा दारू न पीबे। एकदम पिए के कहे मटकी, हम मूड़ उठाए के ताकब न ठेकी, ठेकी वाला दुकान ही न ताकब हम मूड़ उठाए के, दारू पिए के कहे। हाँ, तो मटकी न दारुये पीबे और न तहिन का कुछ कहबे, और न मारब, न गरियाउब, न गुस्साब, और दोनों जने बढ़िया आराम से प्रेम से रहा जाए अब। और फुरै मालिक, फुरै मालिक, फुरै सुधर गया तुम। फुरै अब दारू न पीबा, छोड़ी दिया। राम दे दारू अब न पीबा। अरिया पगली, का राम का गंगा, जब कहत हई कान पकड़ के टपा टप उठे ना बैठे ना, अब हम दारू जिंदगी में मुँहे में ना डारब, और मुँहे में दारू डारे के कहे मटकी, हम राम दे कहत है, ठेकिया के बरिया मुँह उठाए के ताकब ना कि ठेकी कहाँ बाई दारू के। अब हम दारू पीबे ना। हाँ, तो अब तुहूँ के अच्छे से रखब। हाँ, तो मटकौ, अब जवन तू कहबू, पहिरे बढ़े वाला तोहरी ताई ले आउब, खाए पिए वाला जवन कहबू, ओका ले आउब। और बढ़िया दोनों जने प्रेम से रहा जाए, झगड़ा न करा जाए। हाँ, तो दारू पियत रहे न, वही के मारा हमरे गुस्सा लागी जाती रही ही। अब ना पीबे खाबे करबे दारू फारू, भवानी की जाए, बहुत नुकसान वाला चीज या दारू। ससुरे पिया थे जवन देखी थी, कहूँ हुआँ नाली में गिरा रही है, तो कहूँ गोहे पे गिरी जाई है, तो कहूँ घूरे पे गिरी जाई है। देखी थी जवन पिए रहा ससुरे, कौनो फायदा नाहीं रहा दारू पिए में। तब तो बहुत बढ़िया बा, यक्कै दिना मा तो सुधर गया मालिक, तब तो बहुत बढ़िया बा। हाँ तो बहिनी दीदी देखियो, हाँ तो जे बिगड़त रहा है ओका सुधारे वाला रास्ता बा। बस ई बहिनी दीदी यक्कै दिन घरे में बंद करा ना, आओ आओ मारे लागा, आओ मारत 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 मारा, चाहे मूड़ फूट जाए, चाहे गोड़ टूट जाए, चाहे हाथ टूट जाए, जहुलक ना चिरौरी करें कि अब हम सुधर गए ना, अब ना गलत काम करबे, तहुलक मारब बंद ना करा बहिनी दीदी। आ देखा सुधरी जइहें। देखियो हमरे एक जने पी के आए रहे, मारी गुस्सा के मारा, मारी हथौड़ा, मारी हथौड़ा, गड़िया वड़िया तूरी डारिन, लेकिन यक्कै दिन हमरे गुस्सा लाग बहिनी दीदी, फिर हमहूँ जुटी पायन। आओ देखियो बहिनी दीदी, फटाफट कान पकड़ के उठे बैठे, कहत हैं अब हम सुधर गए ना, सुधर गए। अब तनिका अच्छे से राखब, खियाउब पियाउब, सब चीज लाउब। आओ बहिनी दीदी बढ़िया बाय। हाँ बहिनी दीदी, अगर ऐसे जो न माने, तब फट से 112 नंबर पर फोन मिलावा, पुलिस बुलावा, और धई के कुटवाई दिया। कुटवाई दिया वो बहिनी दीदी ना, तो अपने आप तरह हो गई हैं। हाँ, नहीं तो मेहरारू पाए के मारे यहाँ सब जने एकदम मेहरारू के जीव के गति कई देहे यहाँ। अरे दीदी, का भाई, दुइनो जने घरइन मा मारी बतलाई लिया था। हम तो सुनी ना पाएन, का भाई दीदी, कवन बात जाए? अरे अभा का ललकी, तहूँ घर के बवाल मा जानबई करा थी दुई परानी का झगड़ा। हाँ बहिनी, तो उहे आए, दुइनो परानी में झगड़ा टुन्न पुन्न भवा रहा, उहे आए। अरे दीदी, का बताई हम? अरे जौन उहे हमारा दूरिया वाला खेतवा बाई ना, अरे सिंचाई का भरे के कौनो साधन सुविधा नहीं ना। अब भगवान गमक के बरस गए, और हमारे खेतवा में पानी ही पानी होइ गा दीदी। चलती हमारा धनवा उहे बैठुआई लेती दीदी, तो बहुत बढ़िया रहा। आ तोहरे बैठ गवा बा दीदी धनवा, आ लेकिन तो का हो बैठ गवा बा तो। चला हम तोहार धनवा 2 दिन में रुआई लेब दीदी, चला हमारा धनवा एक दिन बैठुआई लिया, तोहार धनवा हम 2 दिन में रुआई लेब। पूरा ललकी, हमारा धनवा 2 दिन में रुआउबी? तब बताओ, चला बहिनी, हम तोहार बैठुआई लेबै, चला, चला, जल्दी चला, देरी ना करा, नहीं तो देखत यहाँ संझा हुआ तब राती होइ जाए। चला, चलो ललकी, हम तोहार धनवा फटाफट बैठुआई लेबै, और केहू बा? ये हम ही का अकेले बलावे आए हैं। अरे नहीं दीदी, दखिनहा को कहे है, दखिनहा है, तुम रहबू, हम रहबे, बैठा लिया जाए फटाफट। आ कहो ललका बहिनी, बेरनिया त ना लइके चलती है। बेरनिया खेतवा में बा का जानो? अरे हाँ दीदी, बेरनिया और खेतवा में बा, और कल्लू भैया लेहे हैं बेरनिया। कल्लू लइके चलत हैं, चला अपने सब चली, कल्लू छीटी है, अपने सब बैठावा जाए। चला, चला, ललकी अम्मा, हम बेलनिया हम लेहे हई, मुला पधले हई, एक बोझ बेलनी लेहे हई हम। और हमार पापा वही खेतवा में छीट देहे हैं बेलनिया। चला ललकी अम्मा, चला, अबे हम लइ चल था, अबे हम छितलाऊ, तोहरे सब जनी बैठायू। अच्छा, कल्लू भैया बेरन ओरन ढोवे लाग गया तू? तब बताओ, बढ़िया बा, हम जाने वही हमहू बलाई ले हुई थी कि चला कल्लू भैया हमरे बेरन ढोवाई लिया, छितरवाई लिया। अच्छा, अच्छा, ललकी अम्मा, अब की बैठाई लियो, दबा गली दाई बैठाई, हमका बलाई लियो। हम थाप बेलन ढोई डालब, हम थाप बेलन ढोई डालब, हम बला के होई गए, अब हम बुआ तो ढोई ली थी ललकी अम्मा। ठीक बा कल्लू भैया, तो फिर अगली दाईं जब हमरे धान बैठे लागे, हम तुमका रोजे अपने में बलाउब, रोजे अपने में बलाउब। आ तुमका कचालू और घुघरी खियाउब, शिखरन पियाउब, कल्लू बेटा, आ तू हमरे में बियरन ढोया, बियरन छीटिया, बैठुआया। आय कल्लू भैया, ठीक है भाई? हाँ, हाँ, ललकी अम्मा, हाँ, हाँ, ललकी अम्मा। अब की तोहले तब बैठे लागे ना, हमका बला लियो, कतालू देबू ललकी अम्मा, और घुघुली खवाबू हमका, घुघुली। हमका घुघुली बहुत नीक लागत ललकी अम्मा, बहुत नीक लागत है घुघुली हमका ललकी अम्मा। ठीक है बा, तब हमका बलायू तोहले बैठे तो। अच्छा ललकी अम्मा। अब दानी ललकी अम्मा, हमका ठिकला ना बहुत नीक लागत है। ठिकला ना ऐसे घटाल, घटाल, घटाल हम पियत तला जाई थी, एक लुआटा पी ली थी ललकी अम्मा। कल्लू भैया, तू एक लोटा शिखरन पी लिया थे? हाँ ललकी अम्मा, हमका ठिकला ना बहुत नीक लागत, बहुत नीक लागत। घटाल, घटाल हम पियत तला जाई थी एक लोटा। दयावा उठा पनिया वाला था धम धमाई के, दयावा उठा पनिया वाला था धम धमाई के, तला हो ललकी अम्मा कालै धान के लोपानिया, तला हो ललकी अम्मा कालै धान के लोपानिया। अरे ललकी दीदी, तोहार पूत जवन है, कल्लू भैया, यनकई बोली हमका बहुत नीक लागत है भाई, बहुत नीक लागत है। देखियो दीदी, अपने सब चुपाई मार के चलत है, लेकिन देखा कल्लू भैया एकदम गाना लहरावत चलत आया है। उठा बादला गमक के वाला था पानिया, काला ललकी अम्मा कालै धान के लोपानिया। उठा बादला गमक के वाला था पानिया, तला हो ललकी अम्मा कालै धान के लोपानिया, तला हो ललकी अम्मा कालै धान के लोपानिया। ताती मम्मी, और बलती मम्मी, तीनों जनी धान के लोपाई तले रहा, धान के लोपाई तले रहा। देखले लगे दलई खतम होइ जाए, हमका बताई, हम दलई थितलावत हैं, दलई थितलावत हैं। देखले लगे दलई खतम होइ जाए, धप्पे बताई, हम दौल के लइके आउबे, दौल के धप्पे लइके आउबे, दौलत, दौलत। अरे रामा नी तवई बहिनी डलिया पले तले गाली ने हाली। हे बलती अम्मा, हे बलती अम्मा, किनती गनवा गावत, हे बलती अम्मा, गनवा हमका बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत है। हे बलती अम्मा, दीदी। हाँ दीदी, कल्लू भैया देखा एक गाना गाई दिहिन। अब छोट भरे का है बेचारू, अउबे नाहीं करत, नाहीं तो अब्बे नाहीं तो लहराए रहते, देखियो गाई दिहिन। हाँ बड़की दीदी गावा एक ठी, एक ठी कजरिया गावा दीदी। अपना सब जनी पढ़ी लिखी है ना, कहती उलावा किताबी मा के गाना याद कइ लिया, चली गावे के बा गाई वाई। शादी बियाह केहू के परे तो जाबू ऐसे सब जनी खुखु खुखु करबू, कहबू दीदी गावा, दीदी गावा। आ कहूँ जरई बैठावे जाबू तब हम इनका कहबू दीदी गावा, दीदी गावा। आई हम ना पढ़िया ना लिखिए, कहाँ से गाना छापी छापी हम लइके आई? हाँ, नाहीं तो हमका कहबू सब जनी गावे का हरदम हरदम। अच्छा हे दीदी, एक ठी चाही बेकार है गाई दिया, एक ठवार गाई दिया दीदी बासी। हाँ, नाहीं तो हमरे सब गाए अउबे नाहीं करत, पढ़े लिखे है तो का से, लेकिन हमरे सबके अउबे नाहीं करत गाना में। आ तू पढ़े लिखे नाहीं है दीदी, तब तोहरे दिमाग में का जानी कैसे गौनैया बैठी जात है, तू गावा तू बढ़िया बढ़िया अच्छा लागत है। अच्छा तो चल फैन हम कढ़ाउब, तोहरे दुनो जनी पुड़ियायु। हाँ, हाँ दीदी, तू कढ़ावा, हमरे सब पुड़ियाई लेबै। बालिका छलन चले दिललुआ की, धइके आका कन्या कई रूप बनाई। बालिका छलन चले दिललुआ की, धइके आका कन्या कई रूप बनाई। गोड़वा मा सोहैवन के चनन खरौआ। गोड़वा मा सोहैवन के चनन खरौआ। बगल मा सोहै रामायण पोथी। बालिका छलन चले है दिललुआ की, धइके एक कन्या कई रूप बनाई। बालिका छलन चले है दिललुआ की, धइके एक कन्या कई रूप बनाई। हाथवा मा सोहैवन के चांदी कई गुजहर। हाथवा मा सोहैवन के चांदी कई गुजहर। टोपी सोहै छतरंगिया नाई। बालिका छलन चले है दिललुआ की, धइके एक कन्या कई रूप बनाई। अरे मोरी माई रे माई, कल्लू भैया केतना जल्दी जल्दी ला ला जरइया छीटत है। हे यहाँ देखा, कल्लू भैया तो जरइया छीटत है, नाचत है लइके जरइया देखा। ये ललका बहिनी, अब ये कंची का बचा बा बहिनी, हमार बहुत जोर करी यहाँ पिराती बा। अब हमार हिम्मत नहीं कहत बा ललकी बैठावे का। ये बहिनी रह दिया, अब चला देखत यहाँ निहार होइगा। चला भिनसर ही आवा जाए, तीनों जनी गाड़ी के चला जावा जाए तीन से भरे में। आई दीदी, हमरे तो थका लाग करिहैया तो हमरो पिराती जाए दीदी। या कल्लू भैया, या कल्लू भैया, अरे भैया, छितराई दिया बेरनिया, चला आवा, चला जाए घरे भैया। हमाई नहाई धोवे के बाटे, खाना पीना बनावे के बा, चला खाना वाना बनावा जाए नहाई धोए के, आओ खाए वाए के सोवा जाए, आ सुबेरे ना हमारे तीनों जनी बैठा जावे। केतना देर लागे तीन जनी रहबी, हम तो बचा बा और बैठी नहीं का कुल। हाँ तो भैया यो बहिनी यो दीदी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया यो बहिनी यो दीदी, ये चुकुर चुकुर हमारा वीडियो ये ना देखा जा भाई। हमारा चैनल आओ किंची देख लिया जा भैया यो बहिनी यो दीदी। अरे सब जने मिल के भैया बहिनी दीदी थोड़ी के थोड़ी के सपोर्ट करबा तो के जाना हमारा उपधार होई जाए। नहीं तो देखत है भैया यो बहिनी यो दीदी, यह दूसरे का धान बैठावत बैठावत एकदम हमार करिया धुआना होई जात है यही दिन में। अब भैया यो बहिनी यो दीदी, अब आवत बा निरवाही का दिन। हाँ, तो कहूँ के खेते में जा खुरपी लेके निरावे, कहूँ के खेते में जाई खुरपी लेके निरावे। हाँ, तो भैया यो बहिनी यो दीदी, कंची हमारो सपोर्ट कई दिए जा सब जने मिली मिली, जहिया हमारा उपधार होई जाए। हाँ, तो भैया यो बहिनी यो दीदी, वीडियो का हमारे फटाफट लाइक करा और चैनल का हमारे फटाफट सब्सक्राइब कर लिया जा। और लाल लाल घंटी जवन बा, ओका टन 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 बजाए के ओकरे बाद दाब दाब करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।